दुहे नहीं द्यात दूध। हट, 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 लात मरबा बहिने, हाँ, हट। अरे लात ना मारो, डंडा वंडा लइ लिया वैसी से। वो देखो वैसी रखी है सब डंडा तमाम परे, लाया तैका हाँके रहो कि अच्छे से दे, बार बार हिलावत है। हम ना हाँकबे, हमरे भूख लागी बहुत तेज, हमका खाना दियो चले। अरे दूध दुहि लई त फिर चला चाह वाह बना दई, चला टोस ओस लया दुकानी से खाई लियो आपन। अतना भूख लागे बा, 7 ही बजे इनके भुखाई गई बहिने। तो काहे रोवत हवे पिंकीवा? दादी, हमरे भूख लागी। अम्मा, ये भैंसीवा का हाँका खातिन बैठाइन, हमरे बहुत जोर से भूख लागी। जुल्फाहा भतार काटो, काहे इका बैठायो, हैं? अकेले तुम नहीं दूध दुहि सकत तू, इका बैठायो। अरे जाए वैसी अपन खाए पिए जाए, नहीं कुछ तो बासिन ते वासी कुछ खाए पी लिए जाए, ना बना हुए तो। चंचनानी बूढ़ा, चंचनाए के अलावा इनके कौन धंधा है? सबेरे सबेरे उठा, अब बिना इनके प्रवचन सुने बिना दिन नहीं जाता है। यक्को दिन की जाए बिना इनका प्रवचन सुने, कथा सुनाइन द्या है आपन। अब ज्यादा सुनावे के जरूरत नहीं, जुल्फाहो नहीं, अब वही जुल्फाहे उखाड़ द्याबै अब तुम्हारी। दूध दुहा और चला लड़िकन का यहाँ अपन चाह वाह बनाए के अपन पार्ले वार्ले मंगाए के बिस्कुट अपन चाह में यहाँ दई दियो, अपन खाए पिए, जल्दी बना करी खाना पीना, हुआँ टकलुआ होरी बैठे। तुमका होश नहीं, नंदन के लड़िका चार चार ठे नंदई, लड़िका चार चार ठे, चंपा चमेलिया है, सब बैठी परी भूखन। 7 बजे नाश्ता पानी अपने ससुरे में कर लेती, ये नहीं कि उनका बनाए बनाए के दई दिए, बनाए चुनाए के। मुड़हंचा, 7 बजे नाश्ता कर लेती ससुरे में, तो काहे हियाँ बैठी ससुरे में न मरे जाए? वो कहत कि हियाँ बैठे 6-6 महीना, मैं अपन खाई लिए 5 बजे सबेरे उठ के नाश्ता पानी, हियाँ हम पंचे न बनाए के दई पउबे 7 बजे। देखा, देखा तो एक भतार काटी कहिया उल्टा जवाब देत, उल्टा। अब ना बनेगी ससुरानी तुम्हारी मेरी, अब ना बनेगी रे। अब ना बनेगी ससुरानी तुम्हारी मेरी, अब ना बनेगी रे। का है का तू दोनों जनी? उहाय कही त बूढ़ंचौ जौन सुनियो उहाय कही था। हाँ, उहाय कहा जात है जौन तुम सुनतू सबेरे सबेरे। जौनी भी तुम प्रवचन सबेरे सबेरे सुनौतू, उही भी ते हम पंचे प्रवचन सबेरे सबेरे सुनाई। सुनाओ प्रवचन, सुनाई लिया, हम चली था। अरे नहीं, नहीं, चलतू कहाँ बा, सुनी लियो अच्छे से। सब्जी बनाऊं तो पीछे से आए, सब्जी बनाऊं तो पीछे से आए, सब्जी बनाऊं तो चमचा हिलाए, सब्जी बनाऊं तो चमचा हिलाए। बहुत हुई निगरानी तुम्हारी मेरी, अब ना बनेगी रे। हाँ, बहुत हुई निगरानी तुम्हारी मेरी, अब ना बनेगी रे। अब ना बनेगी ससुरानी तुम्हारी मेरी, अब ना बनेगी रे। गई बुढ़ंचा, भागी गई। का होई जा रहा बड़कई जिज्जी, सबेरे सबेरे काहे बुढ़िया चन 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 लगाए रहे? या काहे जौन पिंकीवा कुल अच्छा नहीं बैठे। यहाँ शिकायत लगा दीस कि अम्मा हमरे भूख लागी, अब जौन है कि आजी हमरे भूख लागी, अम्मा हियाँ बैठाए भैंसी तकौती। बस फिर का, वही बूढ़ा का मिल गया मौका। हाँ, बुढ़ंचा को तो मौका मिला के चाहिए खाली। अउ पता है कतना माया पीरा हमरे लड़िकन बच्चन के सबका। उनका अपन बिटिया के लड़िका छोड़ी, टकलुआ उनका छोड़ी, उनका हमरे कलुआ पिंकीवा उनका मोहाती। खाली बस ई प्रवचन सुनावे के बहाना है ढूंढा करती। चला अच्छा, तुम काहे खातिर आई रहे हैं? अरे हम वैसी गोबर बहाई तरन कर कर हुआ देखेन तो हम सुनेन तो चली आएन, हम कहेन देखी काहे के बुढ़िया कर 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 लगाए है सबेरे सबेरे। चला ठीक है, तुम चूल्हा उल्हा बारा, चला हम दूध दुहि के लेके आए थे, पानी चाह पत्ती चीनी डारा, चले एक भगवाना मैया दूध दुहि के लेके आई तो वहीं डार दीन जाए, अपन चाह वाह बन जाए, अपन दई दीन जाए चंपा चमेली के लड़िकन कहिया और पिंकीवा कलुआ उनका अपन खाए पी ले, नाश्ता पानी कर ले, जल्दी बना करी खाना पीना। अच्छा ठीक, हम जाए था बारिक जाए। हाँ बहिनी, सबेरे सबेरे बुढ़ंचा मूड का दिमाग का दही बनाए दीन, दही। हाँ। हाँ? अब तुम पिंकी हियाँ से उठ के चली जाओ, नहीं कनपटी पर दियाबा या बहुत दादी से शिकायत करतू जौन हमारी पंचन की। का करे बहिनी, लड़िका बच्चा का जाने का कही त का नहीं कही, उनका तो जौन समझ में आवत अपन कही दीन। एक तो भैंसीवा का जानी कसा का जो लगता ही नहीं जैसे वही मैया तिनिक तिनिक दूध निखरत। अब जुल्फा हो तो वहाँ दूध नहीं काढ़ेगा। अरे लड़िका हुआँ इंतजार करत, इंतजार टकलुआ होरी। जल्दी वही मत चाह मैया डारल जा दूध और जल्दी बनाई, लड़िका हुआँ भुखानी है। हाँ गारी तहा बुढ़ंचा तिनिक तिनिक निखरत है। आज का जानी काहे भैंसीवा दूध है नहीं दिया तो जैसे। सानी वानी लगब तो है नहीं तो निखरे कहाँ से? आज झूर भूसा, झूर भूसा खवाए रहतू है। बुढ़ंचा तुमका देखात थोरे कि घास खा रही, कहाँ हमारी सानी साना लगाई थे। रोज घास लै लै सुनावे दोबारा। अब इनके प्रवचन खतम नहीं भए बुढ़ंचा का। पूरा सत्संग सुनाई लिया है, तब्बे मनिहे बूढ़ा। हाँ?